हेलो अम्मा, अरे अम्मा, अब हम सुधर गएन। अरे अम्मा, तू पहिले हमें बहुत समझावत रहू, लेकिन हम समझत ना रहेन। हम एतना पैसा खर्चा करत रहेन अम्मा कि हमें कुछ समझन में ना आवत रहा, हमें कुछ जनाई ना पड़त रहा कि हम केतना पैसा खर्चा कइ दियत रहेन। लेकिन अम्मा, अब हम सुधर गएन। अब हम जानती हौ अम्मा, ई जौन हमरे काने क टूट रहत रहा रोजे, गटई कहूँ टूट जाए, कहूँ पायल टूट जाए, कहूँ काव, कहूँ लाली, कहूँ लिपस्टिक, रोज कुछ न कुछ चुके रहत रहा अम्मा। लेकिन हम सब बंद कइ देहेन अम्मा, बहुत कम लगाइत है और बहुत सोच समझ के खर्चा करित है अम्मा। हाँ अम्मा, हम एकदम सुधर गएन। अब ऐसे हमेशा हम रहबो करबै अम्मा। हाँ, कबो फैशन बहुत ज्यादा ना करबै, सोच समझ के खर्चा करबै। हाँ अम्मा। हाँ, ठीक है अम्मा, तोहरे बात का हम हमेशा ध्यान रखब अम्मा। ठीक है। चलो, बहुत बढ़िया भा, अब हमार मेहरारू सुधरि गए। अब कहती है अपने मम्मी से कि अब अम्मा खर्चा बर्चा ना करब कुछु, फालतू नाजायज पैसा ना खर्चा करबे। अरे देखत यह कि दुनिया घर द्वार बना जात है एकदम से, आपन घर वैसे बा। यही मारे सोचत है कि अब फैशन थोड़ा कम करब और खर्चा कम करब और घर द्वार हमरो बढ़िया बन जाए, दू तीन मंजिला। सुधर गए, यही तो हम चाहत रहने। अब जतना पैसा कमाब, सब अपने मेहरारू के दियब। यही दिन के हमें बहुत दिन से इंतजार रहा है। अब इतना पैसा कमाए के लायन, इका रखा जाता है न अपना, लेकिन अब चलता है न अपने मेहरारू के दियबे। सुधर गए, और यही हम चाहत रहने। बड़ी नीक लागे तोहर ई बतिया, तोह पे लुटा दे हम नोटिया। अबहीं तू अपने मम्मी से जौन फोन पे बतलात रही, हम सब सुनत रहने। अरे तू सुधर गई, हमें बहुत खुशी भय। और सुनो, आज के बाद जतना पैसा कमाब सब तुहिन के लाए के दियबे। और अब जान गए तू खर्चा बर्चा बिल्कुल ना करबू। तोहार जौन खर्चा रही, अब तू सोच लिहो कि दुनिया घर द्वार बन जाता है, हमहू अपन बनाई। वही बतिया तो है, अब उ समय ना रह गया फैशन करे वाली हमार। लियो, आज के बाद तू घर का मालकिन हो और पैसा कौड़ी वहीं धरो। यही हम चाहत रहन कि हमार मेहरारू सुधर जाए तो कतना बढ़िया हो। हेलो, हाँ सुंदर भैया, अरे जौन हम गटैया के मटर मलवा, पाव जेबवा, माथ बेंदियवा सब मंगाए हन ना। हाँ भैया, लइके चला आयो, पैसवा के व्यवस्था होइ गे बा। हाँ भैया, हाँ भैया, देर ना करे, काहे से कि हमरे नैहरे मा, अरे भैया सुनबो पहिले बतिया, हमरे नैहरे मा हमरे सहेली के बियाह बा, वही मा हमें पहिन के जाए बा भैया, चार मनई हमरे नैहरवा के देखिहैं ना। हाँ भैया, पैसवा के व्यवस्था ना रही, अडरिया तो हम कहिए किहन रहेन, उ बतिया मानत ही, लेकिन काव कहत ही भैया, पैसवा के व्यवस्था ना रही, पैसवा के व्यवस्था आज भय, अबहीं के भय। हाँ भैया, देर न करा, तू लइके आवा, ठीक? हाँ, ठीक बा। हेलो पैसा, तू तो अपने मम्मी से कहत रही कि हम सुधर गए मम्मी, अब तोहर खर्चा बढ़ गए। हे, कुकुरी के पूँछ टेढ़ होइ जाए तो कबो सोझ होए?